लगावत कहीं सोचत रहे मरचवा हमार फरबे नहीं करे, लेकिन इतना फरा, इतना फरा, कुछ पूछे जिन। अब केतना मरचा तोड़ी बतावा, इतना तोड़ के फैलाई दिया, इतना तोड़तउ है। और लेकिन रानो पड़ोसत केहू ले लाए नाई बाटे, हम उठाई दे देई। आपन देवे के परथा, सबके भारी परथा, अरे हमार मरचा, हमार मरचा, तो हमरो बाटे धई देत है, बल्कि रिश्तेदारी दे देब ठीक रहे, नहीं तो आए हमार कुल नंदिया ले जाए, नंदिया के अपने दे देब कबूल रहे, लेकिन हम दूसरे के थोड़ू देब मरचा आपन। और गजब फरा रहा, लगावत रहे ना, ऐसा लागे फरबे न करे। चली कुल फटाफट फैलाई देई, तोड़ी लेई जौन हउवे, और चली जौन हउ डाल देई घामे, नहीं घाम निसर जाए ना त सुखाबो न करे। आजकल बदरिया घाम रहत है, आचौ न लागे रच के जौन हउ। वैसे भगवान आज घाम तक ही सुखाए जाए, चाहे जितना मरचा डाले है कुल। अच्छा जी मैं हारी, चलो मान जाओ ना, देखी सबकी यारी, मेरा दिल जलाओ ना। एक जने के बोले है कि अब करवा चौथ आवत बा, कुछ पैसा कौड़ी भेज दे। का मतलब इतना सुंदर होई के, जब वो एको रुपये भेजी ही ना, बताओ ना, अउबे करही एको साल, और ना ही पैसा भेजी ही। उन्हें बिना हम इतना उपवास रही थे उनकी लंबी उम्र के लिए, पर उन्हें के समझावे? फोन कई के बोला, "पैसा भेज दे।" "अरे रानी भेज दे।" रानी रानी कई के पेट भरत है। ऐसे ही बतावा, हमहू कितनी पागल है, शीशा से बतियात ही। चली अपने दीदी से बतिया ली, दीदी से थोड़ा बहुत इधर उधर कई के करवा चौथ के सामान के इकट्ठा कई ली। और दीदियो कहाँ से करी ही यार, बड़का भैया हन देखा दे देत हन, एक आखर बोलत हन दीदी, फट से निकाल के देत हन, वो कोनो किरिया खाई नहीं। और हम इतना सुंदर होए के भी का मतलब हमरे सुंदरता होए के? फिर भी आज लड़ब उनसे हम, आज हमें पैसा चाहे, चाहे, चाहे। अकेले लड़े से का होए, दीदी लगे पहले चली। दीदी हमरे कुल काम काज छोड़ क जनी कहाँ गायब भई रहा थिन। का यार दीदी? का बहिनी? हम तोहे घरे में हेरत ही, हम कही कहाँ चली गऊ? अच्छा, मरचा। अरे, हम हेरत हऊ, का करी? ये देखत हऊ घरे में यार, तू बैठी हऊ और कुल पक पक खेते मार महुआ के चुअत बाटे। देख, यही कुल लकड़ी फकड़ी कुल लाद दे हो, वो धस गए हमरे गोड़े में। दीदी। इतना मरचा खेते भरा बाटे, लाल लाल भवा बाटे। सोचत हई राने पड़ोसे दे ले, लेकिन करतबो तो नाहीं बे, ले लाइक they दे। पागल वागल हऊ का? गर्मी में सुखवाए के धई देबू, इहे हमें से काम दे। हाँ, अचार बने, अमचूर बने, कुल बनाऊ। अब है दुई मरचा नाहीं रहते, दुई मरचा पर केहू की आना जाना, झिझकार फेंक देती हूँ हरिया। बहुत महंगा बा ये सब मत मरचवा। तो हमरे जान से 60 रुपये किलो बा का? 60 रुपया और होई, जे मंडी बाजार जात हन, उ जानत होई, हमें इतना पता बाटे। और कहा था, एकर लई जाए के ना, आज अब ये फैलाई दे जब तक घाम बा, लई जाए कहीं छते पे ना आई दे। नीचे वाला तो सुखाई गयो अब दीदी। हाँ, मजे के सुखान बाटे। जान तू नीचे रहे ना, सबका आँख लगा रहत है। वो तो हवे कि सब अपने पे आँख न डाली है, हमरे सब सामान जल्दी आँख डालत है। हम का नहाई खाई भो? नहाई खाई भे, तोहे खाना बिना हम अगोरत ही, अब तो अब अबू, अब अबू, हमें का पता खेत में मरचा तोड़े चली गयो। देखे, हम कहे सब आवत जात, सबका निगाह ही मरचा बा, जे हो जाए, बहिनी, ता मरचो बहुत फरा बा, ए बहिनी, ता मरचो बहुत फरा बा। ऐसे, ऐसे लगाई देही आँख तो होई गया। के रहीन? अरे, वही रहीन, जौन हाँ बूढ़ा आवत हिन पड़ोसन। बूढ़ा बहुत आगे हैं। अच्छा, कुल छोड़ा। करवा चौथ अब कई दिन रहिन गवा? हाँ, करवा 5-6 दिन और बचा बाटे, ज्यादा दिन त बा ना। 5-6 दिन और बचा बाटे है, तब सामान वामान खरीदू कि नाहीं दीदी तू? अबे कहाँ खरीदे है, अबे पैसवे नाहीं लगाए तोहर भाई, तो सामान कहाँ से खरीदे? अबे कुछ नाहीं किए है। का भा, भूखी रहतू का तू? तो परसाल कहाँ रहू? परसाल रहे ना, चोरी से रहे। अच्छा, तो चोरी से करवा चौथ नाहीं रह जाते, लेकिन पहिले रहा, चला, कौनो बात नहीं। तो का कहत हऊ, बतावा? तोरे देवर 1 रुपये भेजते ना, यही ना, 50 नहीं बोला। अरे, तबे जल्दी में गए ना, कमाई नाहीं, उनके लगे नाहीं भेजत हन, तो पहिला करवा चौथ के नैहरे से सामान आवत है, तो एक दाईं मंगाई ले, ओकरे बाद जौन घटे। अरे, तबे जल्दी में गएन कमाई धमाई, न लगे बजट होत, कहाँ से तोहे देइहैं? पहिला सामान नैहरे के लागत है, नैहरे से मंगाई ला, जौन घटे बढ़े ओके बिन हम बाई, टेंशन न ला। कुले चीज त ई होत है, कौनो चीज फाने होत रहे नैहरे से मंगावा, ऐसे थोड़ी होत चीज है। ना, ई शुभ है बहिनी हो, दीदी, करवा चौथ व्रत रहा तोहे पहले। पता अब ना हमार मम्मी दे ले आए ना आवे, तो कहाँ से दे बतावा रच के? ई तो बतिये सही कहत हऊ, बतिये लेकिन समझा करा। चला ठीक बा, कौनो बात नहीं, तहार अम्मी नाय देले, हम जानते तोहरे ऊपर मुसीबत बाटे, भगवान दुखे के पहाड़ तोड़े हन, नाय देले आए हैं। अपने नैहरे से फोन कइ दू, मम्मी से अपने 100-150 के खेकरवा भेज देइहैं। मतलब जवन उनके जला दे जाए, उहे करवा भेज देही, बकिया सामान हम तोहे खुद ही से लइ लेबै। तू देवबू? हाँ, हम देवाई। करवा माई ना जानत है हर मुसीबत। सही बात है दीदी, तू कितनी अच्छी हो ना। हाँ, हम तोहे बिना कुल देबै, तू टेंशन ना ला। बस अच्छे से जेकरे नाम से व्रत करू, बढ़िया से करू, मन से, सच्चे दिल से। आजकल मेहरारू देखावे के लिए पूजा पाठ करही, रोज घरे में मनसेधू क बेलना बेलना मारत रहे। वही लाए बटबे के जब हमार नहीं सुनते तो। जानू, जवन कहे सुनू कि नहीं सुनू? हाँ, हाँ, हाँ। हाँ, दीदी सुने हैं। तो चला ठीक बाटे, अब महू खाना उना खाई। अब अभी तो से मन नाहीं किहा था खाना खाई के हमार। आज गई रहे वहीं बगलिया जौन हऊ मावा है, उन्हीं के यहाँ सुबेरे ही बना रहा चाय पकौड़ी। काहे दुलहिन रच के, रच के, अब के कहे रच रच के, गए तो भर के कटोरा लिया इन दे दिन, ला खा। तो चाय पी ले, पकौड़ी, अब भूखिए नाहीं लगे ना, पेटवा में एकदम गद बनाई ले बाटे। तबे ते तोहर भूखा ही नाहीं लागत। अच्छा, सुना, हमें ना साड़िया के देवाई दे चुनरिया वाला। अब इनकर तो मन बढ़ा जाती है, एक काऊ कहे लेवे के। कैसन साड़ी लेबू? चुनरी टाइप एक हम देखे हई है। तीन आइत हमरे इतनी साड़ी धरी बा, वही में से कौनो बेराई ले तोहे नीक लागई। जरूरी बा दुकाने जाए तू साड़ी बेरउबू? हाँ? उहे पहिन पहिन धरे हऊ। नाही पहिन पहिन नाही, कोरी साड़ी रखे हई बा 10-12 ठे। ओमन से देख ला, जवन नीक लागे उहे लई ल्या। अब जानत हऊ जोताई बोवाई समय आई बा, हथवा हमरो खाली बाटे। कहाँ ना आई बा, जब अपने मन से धुना लायक बा, दूसरे से का उम्मीद रखे? पुरान धुरान धरे हैं। देख छोटकी, हम बहुत साड़ी धरे हई, तोका जवन पसंद आवे तै लई लो मन से। हम चला तब देखावा। अब ही लागे? हाँ। आए त पूजा पाठ में लागे साड़ी, त नहाए धोए देबू कि बस ऐसे तोहे देखाई देई? तो हम नहाए हैं ना, हमें बता दे कहाँ से निकाले, हम देख लेंगे। अरे त आज रहाई दिया, अबे 5-6 दिन बाद देख लू कौनो दिन। चलो ठीक है, तोसे तो बातें करब बेकार है। आए रहे इतने उम्मीद के संग, पुक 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 करते हैं। बतावा, इनका जितने छूट छोड़े है, उतने तो इनकर मन एकदम लपकत या, काऊ पाई, काऊ लई लेई। अब कहे से देहे साड़ी रखे है 10-12 ठे, साड़ी ते कौन आइन हमरे लगे, कुल पहिरे पहिरे साड़ी बा। लेकिन काऊ बताई, हमार मना कहत है ना, एकर मोहना देखी थ ना, पता न केस हमरे जना एकदम दया भर जात, माया लागत है कि एके बिना हम काऊ कई देई। तबो हमार देवरान ठीक बा, कम से कम सबके नाई राने पड़ोसे के नैया, जे जे पतोह लियान, सब का ला कच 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 कच, ला कच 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 कच। अबे तक हमार देवरान कभऊ हमसे झगड़ा नाई किहेस, और ना तो देवरे से किहेस, और देवर एकर सुनबई नाई करतेन। तबो हमरे दबाए में दबी हईन, जब तक बची रही बचाए रही, और नहीं तो वही ले, ले लुगरी चल बुजरी, वही रोज कच कच झगड़ा मची रहे। लेकिन हम अपने देवरानी के मन कहत ना, एकर स्वभाव इतना अच्छा बाटे और देखे में इतनी भोली लागत है कि जे ताके एकरे ओरे उहे एकदम पिघल जाए। ले जाई दुकानी लियाई के एक आध दुई साड़ी देवाइन देई। अरे साड़ी लई लेही, सोरह सिंगार लागत है, चूड़ी, कंगन, लिपस्टिक, काने में, नाकी में। अब न सोना चानी देवाई पाई, मीना त बहुत जरूरी रहत है। एक थान ओका गहना मीना जरूर देवाई देई। और बकिया देवरान त हमार अच्छी बाटे, लेकिन अब इतना तो उनके मोहना पे हम तुरंत ही बोलित, त का पता धीरे धीरे मन ज्यादा बढ़ जात, कपारे चढ़ के नाचे लगतीन। अब ते जना जमीनिये बाइन उतने गलीमत बा करई, लेकिन अचक्के में न कही दे, उनके मुँहे से निकल तुरंत ही हम कही दे, रच के ठौके होई करी आराम आराम से। चलत हई कहा, अब देखी काउ करत हईन। कह देब चला तोहई साड़ी देवाई देई, और मीना जरूरी बा, मीना देवाई देई, काहे जोताई बोवाई काम आई बा, और बकिया पर ले काम चलाई ले। रही करवा के बात, त करवा नैहरे के रहा बहुत जरूरी रहत है। अब महतारी त परेशान बाटे, महतारी के ऊपर इतना दुखे के पहाड़ टूटा, अब मुसीबत त हम समझ सकित है। कहि देबै, राने पड़ोसे कौनो भाई होय, पैसवा बल्कि हमहीं दइ देबै, कहि देबै, "एखे करउआ भेज दे बिटियवा के अपने।" हमार त मना कहत है, आजकल के जौन जौन बिटिया पतोह हईन, हमार लियावत साड़ी मनई न भाए, अगर लियाउ देत कहीं नाई नीक बा। हमार मन कहत इनका लइके जाई बजारे, यही बहाने घूमू ले रच के, पानी पूरी खाई ले, ओहू के त मन कहत होए, रोज रोज घरे में बा। चलत हई कहब आज। लेके हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। चांद को देखो, क्या चांद को देखूं? चांद तो हमार उहाँ बैठा है ननिहारे में, लदिग्याड़ू। वाह, जेके याद करे राछा त आके टपक पड़ा, फोनो कइ देहन लप्प से। का घाटा है नहीं। हेलो, बस करेजा कइ दिया, हमार पेट भरि गया, और ओकरे अलावा हमें कुछ न चाहे लाइफ में, ठीक है? का भा, का बा, तुम्हें 50 नहीं बोले के पड़े का? का भा, का भा खाली करत है? मतलब बड़का भैया जौन है, उनके बड़की दीदी के पैसा कौड़ी इतना भेजे हन करवा चौथ मनावे बिना, हमरे सामने खुद बतियात रहीन है कि हाँ इतना पैसा भेज दे, भैया कहेन ठीक बा, अब्बे लगावत है। और तोहे जब जब बोली तोहरे कमाई में तो आग लग जाता, पता न कौने सौती बिना कमात है तू। हम बता, एक बार, अब हम लास्ट बार बोलब, अगर तोहे हमें इहाँ देखे के बा ना अपने घरे, तो इज्जत से पैसा कौड़ी भेज दे, करवा चौथ हमहू मनावे के बा, समझा कि नाहीं? लदिग्गाड़ू, तोहे बिना हम भूखी रही थे, अपने बिना नाहीं। दिन भर पेट जरे के, पूरी रात पेट जरे के हम भूखी रही थे, तोहार मर जाता, उमर लंबी होई। रिश्ता जिन लगवा, ही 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 जिन किया करा हमसे। एक तो जौनी जगह आई बैठी, कुल मच्छर चबाता है ना मैं। तू हमें पैसा भेजबा कि नाहीं, पहले ही बतावा। काने चिल्लाई, काने चिल्लाई हो बताओ हमें? दुनिया के मनसेधू उन्हें बिना पैसा भेजत हन कि हाँ रानी हला, तू अपने बिना सामान खरीद ला, करवा चौथ त्योहार आवत है, हर त्योहार पे हमरे एको त्योहार पे तू हमें 125 रुपये भेज देत, हम जानी बियाह के बिना कई के लेके आए, बड़का भाई बिना, बड़की दीदी बिना। सीधी बात कहब, हमें तू पैसा भेजत है कि नाहीं? अगले महीना में का करब हम? लेके जरब का पैसवा हम? तोहन कोनो बात करा, तोहरे मूड़े में रच्चो जूं अगर रेंग जाए, कोनो फर्क पड़ जाए तो हम मानी। समझ में आए? तू बहुत जीव वाली, हम छोड़ के चली जाब तोहई। दिमाग ना खराब किया करा, ठीक है? दुनिया के मेहरारू जौन है, वो जौन है, आपन कुल अरे हे भाई, सरका वरिया। चलाओ, ठीक है, हाँ? केकर है भैया खा गया दे, तू बतियाई ले। चल, हाँ। कुछ बोला वोला जिन तो हम मोह धइ कूच देब कीरा के, जान लिया। दे तू रच के। हलो दे, बड़की दीदी से बतिया ले। आ दीदी, हैं बैठ। हेलो। अरे हाँ बच्ची, और बताओ। अरे कबो याद कइ लेवा करा भौजियो को, मेहरी से बतियाई फोन काट देत ह कुछ से। अच्छा, और तबीयत पानी ठीक बा? काउ कहत रही? अरे कुछ नहीं कहत रहे दीदी। अच्छा चला ठीक बा भैया, ठीक है, अच्छी बात बा, संझक फोन किहा। हाँ। तब तोहसे बतियाब हम। अबे तनी से हम इनसे बतियाई खुदे आई है। हाँ ठीक बा, खुश रहा। हाँ, रख दे। अरे कैसन झपट लेत हऊ, मालूम है कि खाई ले जाती मोबाइलिया। कैसन अब्बा रहत है कि मुँह निकाल के बैठी हऊ? कुछ ना दीदी, का का भा, कुछ टेंशन बा का? दीदी देखा, बोले के ना चाहे, तू हमें बिना कितना दिन करबू? इनके नदीगाड़ू के सुझात ना है कि हाँ, मेहर हमार है, दूसर केहू कब तक करे? अरे, त का दूसरे बिना करही, तोहे बिना करही? करत ना है, इतना दिन कमात हन, कई रुपये देना हमरे हाथे में। तू ये महीना गए भा, तब से तोहे हाथे गाजई लगे। आजकल मेहरारून की यही कमी है, मनसेधू के मजबूरी समझबे नाहीं करती। कितना समझी, हमें बताओ, कितना समझी? समझा करा ना। जब समझबू, अबे 2-4 महीना उनके गए भा है, अरे रूम लेहन है, खान पियन के पैसा लागत है। इहाँ तो सब चीज बा फ्री में मिल जाए। देखा चाउर दीदी, गेहूं। देखा, बोले के ना चाहे, एक बात बोली हम। हाँ। बिसारती दुआरे आवत है, तू कोनो चीज लेत हो, हमार मन नाहीं करत का लेके, पर हम तोसे बोल नाहीं सकित। कितना तू हमें बिना करबू, बताओ हमें। तो हमसे बोला करा ना दीदी, ई चीज नाहीं अच्छा लागत ना। जब हमार मनसेधू के तभी ने बियाह करके लेके आए बा, हमें पहले ही बताओ। तोहका समझ में आवे के चाहे, मनसेधू बियाह करके लेके आई बा, अबे तो कुछ बाटा ना आई बा ना, अबे तो हम तू एक्के ही है ना, कि हम ज्यादा पहिनत ओढ़त है, तोहे कम देत है। ऊ बात नाहीं है दीदी। चला कुल बात छोड़ा, तू साड़ी लेके कहत रहो। हाँ। तो देख निकाल दो। पसंद करबू? हाँ, चला, कब कहे तो कब्बे चला पसंद करा। ई ना जानते हमरे पास कहाँ साड़ी बा, चला हम तोहे दुकाने ले चलत हई, जवन तोहे पसंद आवे, अपने मन का साड़ी तू ले ला, सिंगार ले ला। देखा पूजा पाठे वाला दिन बाटे और पूजा पाठ में कबहू कंजूसई न देखावे के चाहे। हम कहाँ कंजूसई दिखाई? देखा तो हमरे लगे 1 रुपये ना आवे, हम कहाँ से लेबै? चला नाई ना, कोनो बात नाई ना, तोहरे नैहरे वाले कमजोर हन, उहो समझत है कि मजबूरी बाटे। आ त हम बाई ने। अच्छा एक बात बताओ, नैहरे वाले कितना दिन देखी हैं बताओ? बियाह गवन कइ देहन, जब तोहरे हाथे में पकड़ा देहन हमार हाथ, तोहार जिम्मेदारी है। और नदीगाड़ू बैठ के वहाँ खाली अब यही है, तू के के बिना व्रत रहबू? हाँ? तोहरे जुबानी में खुदे नाई लगाम बाटे, नदिग्याड़ू बोलत हऊ। गलती होई। का वो पति परमेश्वर होत है, नहीं हन पति परमेश्वर। सॉरी, गलती होई गवा। चला मार्केटिया चलबू? अब दोबारा ऐसन तोहरे मुँहे से ना निसरे के चाहे। कान पकड़त है। अगर दोबारा निसरे के होए त अबे से व्रत व्रत रहब छोड़ दे भैया, कौनो जरूरत नहीं ना देखावटी व्रत करे बिना। हम तोहे समझावत चली आवत है, तू जवन हो गई उल्टा ही तोहार जुबान चलत बा। अरे वो, अब घरा में अपने वो जो है दोस्त यार के गरियावत रहे ना, तब ऐसे निकल लेकिन अब जिन निसारू। अब ना निकाल। हाँ, तो का का लेबू चलबू त? चला दुकान में तब बताई वहीं। नहीं तो बताए दे तब चली ना। अरे सिंगार पटार जोन लगत है, चढ़ावा के मीठा। हिसाब से पैसवा ले चली। ले चला, जोन बचे तो घर लौट के उबे करे, चला ना। हाँ, तो हम कहत रहे तक मीनवा ले ले एक आध जोड़ी तोहे बिना। नया मीना लागत है ना। दीदी, तू कितनी अच्छी है, काश हमार आदमी फूंका ले आए रहता इतना सोना। अच्छी है, अच्छी रहा छोटका। बस तू अपन जैसे राने पड़ोसे के तोहसी कहे, तहार जेठान ऐसे हईन, वैसे हईन। जब तू सबके सुने लगबो, तो हमहू सबके सुने के पड़े। नहीं, ऐसा या होई नाते नहीं। जैसे हम, वैसे तू। हमें केहू चढ़ाई बढ़ाई नहीं सकत, केहू उतना माइक लाल जन्मा ना आवे, हमें भड़कावे। हाँ, तो यही नाते तोहरे तरफ रही था। हाँ। चला। चला। का को लेबू तो बताऊ ना। चला, वहीं बाजार में बताओ, अभी हम का बताई, अब यहाँ पर लिखवाई दे, फिर वहाँ जाए के बाद तब और कुछ हमार मन कह देस लेके। अब बाजारे गई हमें नंगी कह दीन हुई है, चाहे हाउ चाहे हमरे पास पैसा नहीं, तब हम का करे? अच्छा चला, आवा। चला ठीक बा, अच्छा। हाँ, ऐसे खुश रहा करा हमेशा। बावन किसी को मुँह खेरे कैसे कहीं बैठी रहतू ना, निक नहीं लगतू। चला अच्छा। ऐसे निक लागत है, कितनी सुंदर। आवा।